ओकरे अगवा का हेरत ह? मारे बाहर खेलो, फाड़ जाबू। तू फाड़ जाबे। ठीक है, तुम्हारे खड़े मर जाए। तोर बिटिया तो अब जीते मर जाए। अनी रूपवा निहारा ए बलम, हमरा लाज लागता, ऐसे जन रूपवा निहारा। सही थोड़ी हो। मेकअप तो एकदम फुल बढ़िया बा। एक ठे काला टीका लगाई ले। कहाँ करे हे कुकुरिया? तै हमार मेकअप सामान काहे लेहे है? का भा लाई ले हे? कौनो जरूरत नाहीं अपन मुँह में लगावे के, समझू कि नाहीं? हाँ, तोर डेब्बो में घुसुर गए का? एक लाइक की कुकुर नहीं है, मुँह घुसेल लो। कैसे कुकुर कहे रे? कैसे कहे तई? तई हबे करे? मारे बाहर खेलो, फाड़ जाबू। तू फाड़ जाबे। तोर बिटिया तो मारे खड़े मर जाए। तोर बिटिया तो अब जीते मर जाए। उ तो सब मरबै करत जियत रे। तोर बिटिया तो मार कौनो उम्र न रहे तबे मर जाए। हे देख, ज्यादा जिन बोल बाहर खान, ऐसे मेकअप करब, हमरे भतारे के समान तोहरे भतारे के समान बाटा थोड़ी न बा। हमार मेकअप छोड़ देना तो का ऐसे खत्म कर दे। हम हो ऐसे खत्म कर दे, हमें का जिन समझू, समझू नहीं। एकदम चाचड़ी है का तई? तई तोर माई बर्रे खाए पैदा कर रही का रे? और तोर माई माछी? हमार माई मछिए खाए पैदा कर तब इतना अच्छे से रही था। तोर एकदम भैंस से तो हकड़ी तो नहीं ना है, है कह के। ऐसे हमारा माई बर्रे खाए पैदा कर तबे मीठी आवाज बा। बर्रे भिन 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 करत रहत है। अब मछिए कौन भिन भिन रात काम रहत है, खाना खात रहत है। तैसे हम लगाई का करबे देखी थे। हमार मेकअप छोड़ दे और आजू बाद हमार तार कुल चीज मेकअप के डिब्बा तू छोड़ा। हमार से हक हिस्सा कुल चीज बटे। हमार द, हमार द। कैसे बटे? हम एक बार कहे हमरे भतारे कमाई दे दे, कैसे? अरे छोटका, ऐसे थोड़ी न बटत है, हम तो एक में रहा। मेकअप के मुँह देख तो हम जैसे तो एक में रहा। कुकुर से मुँह बनैलू, माँ मेकअप छोड़ा। छोड़ दो, बताई तो है, समझू नहीं। ज्यादा चर्बिया ना हो का? बोलबू? बोलब ढेर। है ये चैलवा देखत हऊ ने? ऐसे होलियार कचर दे, बोलबा, निहारा ए बलम। ऐसे पकड़ मुँह से दे भाई। हम ऊ कचर देबे। कहो हे? अरे मर माई, अरे, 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 हम गिरे, रुक जा। अरे हम फंस गए हो। निकारा। अरे बिट्टी। हाँ? अरे बाबूजी, हे आ देखा, हमार भतारी मेकअप यार कुल खत्म कर ना आई। अरे खत्म कई नाई, नाई जवन हवा। अरे बेटी। चाहे तहारो, चाहे इनकरो बांट के लगावे, चाहे तू सभी मार झगड़ा करे हो। तू जा हमार झोटा ऊपर ऊपर खमचिन है। तहार झोटा ऊपर ऊपर खमचिन नाई, हमरो सब, हमरो चार ठे भौजाई हैं, देखा कबो लड़ाई झगड़ा होत है। भैया देखा दांते काट ले। कहो नहीं तू दतही है, काहे के दांते से काट लू? ओ का कही है, का हमें खरबोट ले। खरबोट ले। अने उ छोटवार है, तू बड़वार हो, तो वही समझे के चाहे ना। तू तो आग जिन लगाओ जाइए से। काहे से ना आग? अरे, गाँव के बहिन बिटिया है, त हम नाहीं बोल सकित का? ए बिट्टी। कौनो हक नाहीं ने, काहे नाहीं हक बा हो? तू चुप रहा भौजी। पहले हमार सुने। अच्छा, तू जान तू ने, हम दोनों, हमरे जेठाऊ की कमाई और हमरे भतार की कमाई एक ही में रहत ने। खरीद ले। एक भतारे एस कमाई बा, जौन तोरे सबके मुँहे जूठ लागत है, समझू? अच्छा, तो हरिये अंकल भतार कुछ लगाओ खाली। एक चपरासी नौकरी पाइ गए ना, इनकर आदमी तो हमरे ऊपर घमंड होई गवा बा, घमंड। भतार इंजीनियर बा। हाँ। इंजीनियर है, का हल हम तो जानित है। अरे चला, जानत हो तो का कइ लेबू? भले हमें पैसा का कइ लेबू? रुपया ना देब, ना देब। हाँ। पैसे ना देब। ना देब। ए छोटकी भौजी, तै जिन बोल रहे, जाई दे। तू काहे आई हो आग लगावे? काहे नहीं आई? काहे नहीं हमारे ननद के हाथ जिन लगाऊ। अब ओकर जल्दी में बियाह भव का मन से दुइये नहीं है तो ओकरे तरफ हम ना बोल सके। दोनों जने चुड़ैल से मिल गई हो। हाँ, 12 साल से बियाह होई के बाबा, समझ नहीं ना हमें कैसे बोले। दोनों जने हटा, मत काहे हटी? भाई जाए। मार देबला तो साथ चूल्हा फूट जाए यार। तो हम मार देबे, हाँ। दांत ससुरा भ्रष्ट कर देब। ए छोटकी भौजी, ते अपने आदमी से कह दे अलग हो जाए। हाँ, हम अब मोबाइल लेके चढ़ावे आई ना, जितना मेकअप होई ना, जबरदस्ती लगावा करते, लगावे। अलगौजी करावे आई है। हाँ, अलगौजी करावे आई है। आई है। इतना तू लड़त हऊ, ओकर माई बाप आ जाई ना। का हो तो तोरा ससुरवा ना तू। तब आई। चुप रहू, ऐसे ताना मारबन, मार दे, धड़क से खून फेंक देबू, बता दे। फेंका? हाँ, फेंका, लड़त ही आई हमसे। हाँ। ससुरवा, तू कैसन करतब करत हो, जौन देवरानी जेठानी में लड़ाई होत बाटे? हम कुछ भी करी, हम तो अपने नैहर काहे करबू हो? काहे करबू? हक बा। हक बा। हम इतना दिन से आई थे, जितना प्यार ये भौजाई से पाई थे ना, उतना तोसी कब हम ना पाए। न देबा। माई रे, कंडीशनर लगावत ही। का जाना तू ये कर स्वाद। ए छोटकी, तई लगावा कर ना, तोरे मुँह का फोन लगावे ले, कर, कर फोन, फोन कर। अरे माँ। ले देख ले, कैसन होत कंडीशनर। छिनी, अरे, ई जे छोड़ा पहले। अब इनके भतार, तोहरे भतार के फोन करके ना कुल बताए, काहे का कुछ ना करे। हाँ, बा बतावत ही ने का करी। कुकुरे से कुल मिला चली आवत ही लद लद के। आज एक बार हमार मेकअप छुई है ना, खत्म कर दे कुल मिला के। कैसन भौजी, काहे कितना तू सब झगड़ा फाने हो? हमार किस्मत फूट गई, बाहर खाल के घरे में आए के। का किस्मत फूट गया? जब माई बाप बियाह कइ देहेन त का किस्मत फूट गया? घर दुआर इहे कुल है ना, तू मार करे से जीत जाबू का? अरे कि बड़ा नाम होई तोहार, तू मार करत हो जेठानी से। अरे बिट्टी, हम नाई मार करे है। अब तू सभी हमरे बगले खाऊ, मार करा चाहे झगड़ा करा, हमसे नाई मतलब बा। हमारो भाई भौजाई सुनी ना, चार बात हमही सुनाई। तू मलकिन बरू गरू समझावे, लेकिन भौजी देखा, हम ये कही था घरे में कबो मार झगड़ा ना करा करा। हम अपने ससुरालों में ये कही था, ये तू से कही थे। रच्ची के मेकअप रहा, हमार खतम होइ गया, रच के लगाए ले उनकर वही भी हमें हमरे माई बाप के मारे के ऊपर चढ़ी गई। का करे उनकर मेकअप लगाए लू, तो वही मेकअप लगाए बा, अपन खरीद ला, नाई बत जिन लगावा। का करे उनकर मेकअप छुए जाऊ तू? अरे एक दाई हमार खतम भई रही, त हम जात रहे, कहिन कि छोटका खतम हो करे, हमसे बताए देवा करा और हमरे लगाए लेवा करा। उ तो हम जात रहे हो, जौन हो आर्य दतुइन तोड़े, देखत ही कहती बहिनी कहाँ लड़ाई होत बा। उ तो हम सुने तब चली आए। अब जान तू बा, हम माई सुने 10 गारी दे, तोहे का जरूरत रहा, उन्हन अपने में लड़त रहीन। अब जब तक तार बूढ़ा रहीन, तब तक तोहरे घर में झगड़ा ना आई बे। अब बूढ़ा मरते ही मान तू सभी लड़ाई चालू कर दू। तू अपने भैया के एकदम बताओ तू ना। हम आज फोन करब, बा नंबर तोहरे मन से दू नंबर बा। आज हम फोन करब, बताई। हमें बतलाए ना देती। हाँ, ये पहिले के मालकिन भाई रहतिन, सबके माई भाई रहतिन ना। पहिले वो रही, हमरो पहिले हमरे मोबाइल नारी मार आदमी फोन करे, बतिवाई दे ना। पहिले के है, के हाँ बतियही, मतलब केहू फोन आवत, इनके पूरा डिटेल पता दा कि के है, के नाई है। हम जानत है इनकर आदत, लेकिन उनके जैसे तोहू हो जाबू तो नाई ठीक हो ना भौजी। ठीक बा बेटी। हाँ, जाइके बर्तन सर्तन माथ धोई ला, देवरान जेठानी से मिल कर आ करा, कुछ कहा करे, बोलबे जिन करा करा। और ओकरे बाद जब तक हम आई ना, हमसे बताऊ, हम यार चोरी चुलकवा आवत रहबै, हम फोन करी तोहरे आदमी से तोहे बतिवाऊ। अबे ओ दिन बेलना चिमटा से मारे रही। उहे करतब सिकाई ही नैहरे ना, का करही, उहे बेलना चौका चलाई। रोवा जिन, हम जाते ना भाई, आवत हो ना भाई, चार गारी हम आऊ दे। ठीक। काहे कि जौन है उहे जा, जा तू। बतलवाऊ नहीं, जरूर। जा भौजी, हाँ, बतिवाई देबै हम। हमार का काम रहा, उ तो हम आवत रहे जवन है, वही हम सोचे भाई, बगले के भौजाई हैं, समझाई दे, इनके घरे, हमरे घरे बहुत पहिले बनत रहा जवन हउए, और ले देव कुल रहा, लेकिन जब से नई नई पतोह हुआ आई गई, देखा बड़की भौजी पहिले हमसे कितना अच्छे से बोलत रही, अब कहा दिन चली जाओ तू हमरे घरे झगड़ा करावे आई हो, आए लड़ते रही, छोड़ावे हम चली आए, ऐसे बोलत हई, हमें का पड़ी रही भैया। कुल कुकुरियन आवत है खाली हमार घर बिगाड़े, और केथा भी तो कहती नाई, लड़ाई करे आएंगे, चाव चाव करे आएंगे, बस यही कुल करे आएंगे। केहू घरे लुकी एहर लगाई, एको मिनट सही सही ना, एक जनी जैसे आई हमरे घरे में आग लगा के चली गई, अब एनहु आई रही तब वहीं। कहो भौजी, के तू इतना ताना बनत हऊ? के का तानी धनी, जे सही रहत हो आजकल दुनिया में अरे तने भरे का भाई, जो का तू भतार गाड़ी ना आवती हमरे घरे झगड़ा लड़ा, आए भतार गाड़ी के आई, हम ही आए का मतलब तू हमें गारी देते हो? हम भतार गाड़ी नहीं कहे। आए हम आए, हम सुनत रहे, हम चली आए, रास्ता रहा, चलतू रास्ता में भैया जे सुने ते ही आए। अब एकर का मतलब तू गारी देबो? अब हम का कहे, हम तो देरानी जेठानी झगड़े बेरा आवत रहे ना। हम तो है नहीं कि हम अपने ननद के कहू हऊ? अपने ननद के। कहाँ हईन तहाँ ननद ये? फोन करे रहीन। फोन करे रहीन, फोन करे रहीन ते फोन में बतियान हो तू, ऐसे तू गरियावत यहू जवन हउए, और छोटवार बाटे ओके समझाए के रख खरच के। जो समझाई ले। हम तो समझाए, हमार बात वो पट्टे से समझ गई ना। बोलावा। का बोलाई? ए तो तू शांत रह, अगर इतने तो ऐसा होत है, ये बगले छुप जा और हम बोलावत है, देख का होत है। हम ना कुछ ना होए भौजी। हाँ, जब तो वो छोट हैं, तहार देवरान हैं, अगर तू उनके संगे अच्छे से रहबू तो वो अच्छे से रहिहैं, अगर उनके संगे तू बेकायदे से रहबू तो वो बेकायदे से रहे लगी। ठीक बा, हम देखा कुल करत है ना, तू जा भी खड़ी हुई लखा, जा। अभी बताओ, ओकर आदमी जब फोन करत हैं, तू कहीं बतियो तू नहीं, तू बतिया काट दे तू। पूछबू हमरे देवर से? तोहरे देवर से ना पूछे, जौन तारे देवरान बताई नु कहत है हम। तो ओनकर बात कैसे मनबू? जा ओनकर आदमी से पूछे हम ना। ये समझ पाती तोहरे घरे झगड़ा केथा बिन होत है। मोबाइल ओनकर खुद के बाटे, कुल चीज बतिया थे, और साथ ही अलगौजी होए के हम ना चाहती। ठीक बा, हम बुलावत है। ए छोटकी भौजी। तो इंगे जाता हम देखावत है। छोटकी भौजी, ए छोटकी भौजी। ना आई है वो। काहे ना आई है? आई है तो आई है, चले। ओकर कहा बा दीदी? अरे छोटका, हम तोहार घर बिगाड़े ना आए बहिनी, हमरे वजह से तोहसे दूसरो आपस में झगड़ा ना करत। आज टांग काथिन तू आऊ हमार घर बिगाड़े, हम कहा नहीं, नहीं बेटी, तू सही के लिए आऊ है। लेकिन भौजी, हम ही कहत ही, का करे तू सब लड़ते, देवरान जेठान मिलजुल के रहा ना। ओ कहत ही ना, कबो न होई पाए ऐसन। काहे ना होई पाए छोटकी भौजी, जब तू करबू तब त। वो तो कहत ही हमार गलती ना, तू कहा तू हमार गलती नहीं है। और तू कहा तू हमारे भतारे से बतियौती ना, वो कहत ही कि हमरे लगे फोन खा अपने भतारे कसम, तू अपने भतारे से रोज ना बतिया, तू खा तू। हम अपने भतारे कसम खाई कहत ही, हमके कबो नहीं बतलौती ने। हम अपने भतारे कसम खाई कहत ही, हम इनसे रोज बतिवाई थे। लेकिन भौजी, ऐसे क्यों झूठ थोड़ो न बोले, जैसे तू बोल दू है। का हम झूठ बोलत है क्या, कि इतना बड़ा मछ खाई ले? चला जाएगा, आज के सुना पहले, आज से तू इनके भतारे जिन बतियाऊ। अगर हमारे आपन ननद गाँव के भले आई, लेकिन अगर आपन ननद सगी ननद जब पहिले जैसे मानत होबू, तब ई बात तू ना बताउबू। हे दीदी, का झूठ बोली? ए त हमरे जेठौत के कसम खाए ली, इनकर तीन तीन ठैन। तीन तीन ठैन? तोहरो त एक ही है। मतलब तोहार से कतौ और चलत का चक्कर? इनकर चलता। देखो, देखो, पूछे कैसी चलता, पूछे। ए भैया, हम हाथ जोड़त हई, हम तोहसी सबसे। नहीं, बिट्टी तू ऐसन जिन कर। हम झूठे तोहसे के बीच में आइ गए, हम जाते हैं, हमका लेट होता बा, हम आई, हमारा बहुत चार गाड़ी कुकुर बा, बहुत। बिट्टी, हमें जाबू फिर मारे ए बड़की भौजी, इनका हम छोड़ दे, अपने घरे लिया जाती, बहाने समझाए जाई था, तू अच्छे से काज कर, सुधर जाई हमेशा के लिए। जा। हाँ, हमार बुढ़ऊ देखत है ना, कुछ ऊपरी चक्करी बवाल हो, देखवाई दे। ऊपरी चक्करी ना, जेकर जैसे करतब रहे, वैसे ही रहे वो। ए छोटकी भौजी, चला तो है, अच्छा हमरे घरे चला। बड़का के नाम हरदम गलत आवत है। जा हाथ गोड़ धोइला, आवत है, चला तो लिया जा। कहाँ जाबू? चलब अपने घरे। अब यही नाते ना जाते, भयंकर फोनवा आई जाए ना, जैसे बतियाथिन। नहीं, नहीं बिट्टी। बड़की भौजी तो वहीं शांत है ना, एक दरे से मामला शांत करते थे तो उठुक जात तू हो। चाहे तो हमार मोबाइल पूरा देख सकत हूँ। चला अपन तू मोबाइल ले ले और चला हमरे घरे जा। ठीक उठा, बा। उठा जा। हम तोहरे घरे लेट कार्टून देखा। हाँ, हाँ, चल। कार्टून देखिए ना, पगलेट बनाई है। ए बड़की भौजी, सुन पहले, चल जाए दे, तोसे छोट हईन, तहार देवरान हईन, जौन अच्छा खराब कहीं ठीक तो है। हई बतावे, इतना दिन तू रही हो। सुना पहले, बुढ़ऊ हमार देखत ताकत है ना, भाई देखत एकरे ऊपर कुछ होए हटवाऊ देबै, आ ओकरे बाद देखाई तकाई देब, ठीक हो जाए, तू देवरान जेठान मिल गया। उ तो देखा अलग भौजाई, बात हम बा। कबो केहू गलत चाही त नाही, हम चाही त सब परिवार बना रहा, जानू। जैसे तू हमरे ऊपर विश्वास नहीं करत हो, उहे बतावे चाहत है। हमें खूब विश्वास बा, ई जैसे बोलत ना, हमें लागत एकरे ऊपर कुछ के कई करवाई दे बात है। कुछ नहीं बनी, पागल है नेन। चाहे तो भौजी कुछ भी होए, हम जात ही रच के अपने घर लियाई को का। तो बुरा त ना मानबो? हम का करे बुरा मानी? चलो ठीक बाटे, जाई भौजी? जा। जात है वहीं आई। जा। हमार चप्पलवा कहाँ बा? अरे चूल्हो में चप्पल बा तहार, आउ चप्पल हेरई है। ओकरे अगवा का हेरत ह? हमार चप्पल पहने, जैसे हम ऐसे झूठ बोल देते ना, हमार पहने होंगे तब। नहीं, तू चाहे का कहे, हाथ पैर धो, चला हमरे घरे ना। चप्पल हो ना, हाथ गोड़ का धोई? चला, हवा चप्पल हमार निकारे, तोहरे रसोइयों के लगा जा, पहिन ला। तू बिना चप्पल चलबू? हाँ, बिना चप्पल। ओका में दे दी ना। हाँ, चला, ठीक। ठीक बा। ललचहियो बात है, बहुत महंगाई वाली। जाए दे बड़की भौजी, हम जात ही रच के लिए, बहन जाए के आए। जानो? जा। बनी पागल है, सब इनकर माया या फिर इनकर ऊपर।